हमरे लगे आपका पैसा ऐसा ना है, हरदम सौताई रहा था ये तो। का भरे? एको रुपया ना है कि कुछ मंगा के खाई ली, और तोहरे लगे है कि ना है, ला दे दियो हुए तो। पैसा ना है हमरे लगे। तब तू हियाँ का करत हो? घास छीलत हो, कहूँ जा परदेस कमा। मने भाई 500 रुपया दिया ना, एक हफ्ता ना चलाए, तोहार खत्म होइगा। अच्छा, 500 रुपया में कौनो पता ना लागत है कि कहाँ जात है, आवत है। तो काहे नहीं पता लागत है? हर हिसाब दिया करो हम्मे। नहीं, हर हिसाब हम ना दे पइबे। काहे ना दे पइबे? हम ना दे पइबे। जाओ तू परदेस, हियाँ ना रहो। अतवार, अतवार, हरदम 8 दिन। सोआ तो, अच्छा, ये बताओ, सोआ कुछ मिल जात है? बहुत कुछ मिल जात है, सुकून मिलत है हम्मे। तो तू जा परदेस, हियाँ ना रहो, तोहर काम हियाँ ना आई है। हमें पैसा चाहिए। तो हम्मे सिखैबू परदेस जाई, चाहे हम यहीं कमाई ना, हमें नोट चाहिए भैया। नोट? हाँ। अब तो जब आइस रहा, तो इतना ना अकड़ा रही, इतना अकड़ूपना कैसे हो गया? काहे ना अकड़ी? काहे ना अकड़ी? दहेजवा हमार बप्पा दिही ना पियल के, लियो रहा, तो हम काहे ना ली? पूरा हमार शौक काहे ना करो? अरे बड़की शौक वाली बनी हो, कोनो जरूरी है कि चार बाजी क्रीम लगाओ? काहे ना लगाई? एक बाजी लगाओ। जय चक्कर में ना कही, तय चक्कर लगाई। तोहार गरज का है, तय चक्कर दी, हमार बाप दिही ना तुम्हार भरपूर दहेज। एक बाजी पाउडर क्रीम लगाओ, लाली लिपस्टिक, हमेशा सिंगार ना किहा रहा करो। जब हम आई राती में तब लगाओ। ए, ज्यादा बोलबा ना तो बहुत कुछ हो जाई। तोहरन खर्ची तो करी था, अपने सियान टिकुली निहारे लिए था। तू कॉलर पकड़ लियो हमार। हाँ, हम मेहरारू है, सिना चढ़ कर मारो। एको मिनट ना रहब घरे, हम जाई तो जो कुछ चाहत उहे होई जाई। जा परदेस, यहाँ तोहर काम नाई है। लाई लो एको चौन्नी, तब बताई। लिया काहे नाई? कुछ ना दिया। दिया परी तुम्हें, तुम्हें दिया परी। आयो। ई मरद तो सोते रहा था, सारा दिन सोते। का है गा छोटका, काहे लड़त रहे? का बताई दीदी, एको रुपया नाई देते हैं, कुछ खाए के जो कहत है तो एको रुपया लगे नाई रहत है, कहते चला जाओ परदेस तो नाई जात हैं। अरे तब सुतारे में प्यार से पहले खाना पानी खवाई दियो, वल्ला बैठे टाइम होए तब कहो कि हमको खुद खर्चा दे दियो, नाई है। नाई देते हैं, का तब करी? लड़े से पाई जाबो। तब कैसे जाई लड़ाई? तोहरे से लड़ी, तब तोहरे सब दिए वो मर्दे से तो चिल्लावा नाई जात है, प्यार से पैसा मांगा जात है, आदमी हो हिसाब से बोला जात है। का होई? अरे दोनों जने कुछ खुटुर पुटुर किहा रहे, लड़त रहे और का। ये रोज दोनों के का लाग बाजे रहत है, जब देखो तब दोनों लड़ते रहत है। अब हमें कौन पता का लाग बाज रहत है, वो तो भैया मिले तब उनसे पूछी कि का लड़ा रहत है छोटकी से दिन भर। अच्छा, यहाँ बैठ बताई। सही एकरे कुछ घटा उटा रहत है कि झूठे ही ऐसे लड़ा करत ही हो? अब वो तो भैया से पता करे के पड़ी। अरे, घर में तू रहत हो, तुहे नाहीं पता रहत है कि शौक सिंगार ओकरे घटा है कि नाहीं, तू बड़ी छड़ी हो, उतना नाहीं ख्याल रख पावत हो। तो उनका पेटी बक्सा उल्टे जाई हम कि का धरे ही, का नाहीं धरे ही। इतना देखा करो कि झूठे लड़त ही कि सही में कुछ घटा है अब हम ओकरे। तो खरीदे जाइत है, चाहे जौन सामान, तो उनका हिस्सा लगाए लाइत है। यहो बात सही है। तब बताओ, अब और का कह सकित है? अच्छा, रुक जाओ, एकरे मतलब एकर मन रहत है हरदम लड़े के। पहले हम ओका पूछ ली खजरुआ से ना, तब बताई। हाँ, पहले उन्हें बुलाओ, उनसे बात करा जाए कि कैसे का मैटर है, तब समझ में आई। अच्छा, का कहत रही वैसे? अरे, कहा रही, मैं खर्चा पानी नाहीं देत हैं, और का? तब कमात हैं, तब क्या का देत हैं? तो हैं? अरे, हमहू तो ना एको पैसा पाई थे भैया, मने वैसे हम पैसा मांगे जाई थे और उल्टा हवा हम ही से मांगत है वो। तब ही का करत हैं कमाई? अच्छा, रुक जाओ, हमें पता लगावे दो तो बताई। कुछ बनाए बनाए हो? हाँ, बना। चलो ठीक है, निकालो, हम आई फिर। ठीक है। का बताई, खेते में केउ पनियो नाहीं भेजे क राजी है भैया, दुइ दुइ जनी पता नहीं का करत ही घर में। हे भैया। का हो? हमें 1000 रुपया दे दे तू। दिमाग ना खराब कियो, खेते में पानी तक के नाहीं कोई भेजे क राजी हो, का करबो 1000 रुपया? परदेस जाइत है और का करबे? परदेस जात हो? हाँ। जब हियाँ मूड़े पे काम आइ गवा, धान काटे के टाइम आइ गवा, तो तू परदेस जात हो? तब का करी, हियाँ कचाहिन सुनी घर में? क्या कचाहिन किया हो? मेहररुआ हमार। तो समझाए नाहीं पउते हो का? केतना समझाई यार, देख सुन के शादी ब्याह करे के चाहत रहा, ले आए कंटाइन बैठाई दियो हमरे घर में। दिमाग ना खराब कियो, जब पसंद करे गए रहा तब तो कहत रहो, "हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया।" हाँ, तो हम नाहीं जानत रहन, चेहरवा देख के कइ लिहन। का कहत ही? अरे, वो बहुत कुछ कहत ही, घर के मार बहुरिया जाने, वही मेर के हाल है हमार। एक बार बताई, रात गए, बात गए, जाए दियो, काल से धान कटवाए लियो, ओकरे बाद में फिर चला जाए। नहीं, तू पैसा दियो भैया, और ना दे पाओ तो जाए कहूँ भीख मांग के हम चला जाए परदेस, लेकिन आज हम चला जाब, कचाहिन खत्म हुई जाए। अच्छा ठीक है, हम जाए लाग दी थे, जहाँ काम किया रहन, ओकरे लगे लागत है। अब का हियाँ नगद थोड़ी ना हम धरे हन। हाँ, तो जाओ लेके आओ, हम घर में हन तो ली। तब जात हो परदेसा? हाँ, जाइत है, जब तू कचाहिन किहा रहते तब का करी यही? तब का करी, पैसा वैसा ना देते, हमार मन कहत है मोमोज खाए, हमार मन कहत है चाउमीन खाए, तो पैसा रहते ना है, हमहू ताकित है। अच्छा, ये बताओ, यहाँ और मेहरारू रहती, मर्दे के देख लिए तो उनके भूख प्यास मिट जात है, और तू हमें बतावत ही कि जाओ परदेस, भगावत ही मने। तो पैसा रही तब आदमियो नीक लागी, कुल नीक लागी, जान नहीं पावत हो। अच्छा, पैसा के तू मीत ही हमें लागत है। नाही, पैसा ना खाए, तुहूँ मीत हन, लेकिन पैसा रही तब तुहूँ नीक लगबो, ठीक है? अच्छा, तो ठीक है, जाइत है, देब पैसा कौड़ी। अब देखो, जौन झगड़ा लड़ाई में यहाँ बोल दियन है, ओका खरती माफ ना किहो। और तुहूँ बहुत ज्यादा चढ़ जात रही हमरे ऊपर, यही मेर करे के चाही मने। तब कैसे ना बोली, तुसे ना लड़ी तब कैसे जाई बोले लड़े? अच्छा, बताओ। ठीक है, ठीक है, भैया ये इंतजार करत हैं बहिरवे, अब चली तो उन्हों सबसे मिल ली, और सही से रहो, ढंग से रहो, अब फालतू कौनो बात हम सुनी ना। हाँ, ठीक है, अपने भैया से फिर बताओ ना, हमरे मोबाइल में ना गूगल कइ दिया कियो पैसवा। हाँ, ठीक है, तोहरे मोबाइल गूगल कइ दिया करब। अब भैया कौनो काम कहिहैं तो उनके बात मान लिया करियो, और भाभी कुछ कहिहैं तो उन्हों के कहा मान लिया करियो। हाँ, ठीक है। हाँ, चिल्लायो उल्लायो ना। हाँ, लेकिन ठीक से जायो, फोन कियो। हाँ, हम पहुँच जाओ तब फोन करब। आराम से जायो। भौजी। हाँ भैया। चलित है पहले। ठीक से काम धंधा किहो। हाँ, ठीक है, इधर आओ रे। अभी नहीं देखे तू ही, अब तोहरे सहारा छोड़े जाइत है। अरे, अब हम तो देखबे करब। कौनो उटपटांग हरकत करिहैं तो हमें बताए, फोन लगाए। ठीक। हाँ? अरे, हम तू टेंशन काहे लिया? हाँ। तू यहाँ खातिर ना टेंशन लिहो, परेशान ना होयो, हम देखित है हर चीज। और झगड़ा लड़ाई करी तो थोड़ा बर्दाश्त कर लियो, का करबो? आ तनी भर समझायो। समझाए बुझाए ना हम, लेकिन ब्याह शादी के तू ही लायु रहा, तो अरे, वो तो हम देखे ना, ठीक ठाक लाग रहा, तब तो कराए दिहन ना। हाँ, तब ठीक है, और का, संभाल लो उतना। ठीक। जाइत है। भैया, जाइत है। पाए लगी। जल्दी हो? तब का करी? अच्छा, देखो, अब जात हो यार, तो आराम से जाओ और ध्यान रखियो भैया, रास्ता बिरस्ता में ही है। हाँ, आराम से जाबे। और पैसा ऐसा दिए टाइम से, खेती बराबर किहो। तू ओका टेंशन छोड़ दियो, खाली तू अपन ख्याल रखियो भैया, ठीक से करियो खायो, हम कौनो शिकायत ना सुनी, ठीक है? ठीक है। और फोन कीन किहो बराबर। हाँ, हम पहुँचब जैसे फोन कइ देब, करा करब संझा सकारे फोन। छोटकी के समझाई दियो है। समझाई दिया ना, लेकिन अब का करबो, बियाह शादी तोहरे सब कइ के लायो रहा, तो कुछ मैनेज करो। चलो, चलो, ठीक है, ओका टेंशन ना लियो हो। हाँ, झगड़ा लड़ाई ना सुन पाई हम कौनो बात के। अरे चलो हो। हेलो। हाँ, बोलो। हाँ, का करत हो? कुछ ना, बस ऐसे बैठा रहन। आज बहुत दिन पा याद किहन है। वो तो हम सोचे थे कि आज कैसे मोहाई गए। तो का करी, एक जने रहे, हाँ, हाँ। तो रास्ता के जब काटा रहे तो हटाए दिहन है। गए परदेस? गए। अरे वाह, तब तो मजा आई गए। तब मिलबो कहियो, बताओ ही। अरे तू जब कहो जब हम चला आए, अम्मा, आवे में कौन बड़ी बात है? हाँ, तो कहाँ मिलबो? और इनका तोहरे घर ही आई थे ना। ना, घर ना आए हो। उनका भैया भौजी जान जाइए ना, तो मरिया तहलका मचाई दिए। अरे तू चूतिया हमार नाक कट जाई। पहले हमार बात सुनो, हम कह देब कि तोरे मामा के लड़का हो गई ना, अबही नवा नवा बियाह भया तो थोड़ो हाँ, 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 वो तो है। बस। हाँ, वैसे भेंट मुलाकात हो जाए। हाँ। हाँ, वैसे भेंट हो जाए। छोटकी। हाँ। ये कहाँ भैया गए हैं, जब से कहाँ है तुम बतवान करत थी? ये बतवाए थे, मामा का लड़का है, भाई लागे तो फोन बतवा लागे। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। ये दिन भर हरदम लगाए रहत हो, तार काना उनाई पिरात है। तो का करी, कहूँ मामा लगाए देते तो कहूँ मामा का लड़का, कहूँ मामा के बेटीवा, और कहूँ मामा का बुआ, सबके लड़कवे रहत हैं, तो दिना भर तू ऐसे बतवावा करो, काम धंधा होई गए। अभी तक मन आए कि ना, अब जाए से करी थे दीदी। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, तो बहरवा तो बतवा ली। हाँ, हाँ, बतवाए का है? हाँ। काम होती है। हाँ। के रहा हो? अरे वही रे, बड़ी वाली जेठानी दीदी। अच्छा। हाँ। पूछत रही ना कि कैसे बतुआ, हाँ, तो आई रहा। ऐसे क्यों देख लिए तो बहाना मार दिन करो कि नात बाप है। हाँ, हाँ। तब आओ हो। अरे बस आज हम समझा के ही हैं। हाँ। तो मने कवन काम करत हो, कहाँ हो ऐसा ही? मैं कुछ नहीं करे थे, होटल में बैठा हन यार। अरे सुनो यार। का हो? अरे इतना दिन हो गया तुम्हें देखे ना, बहुत याद आवत है। तो यार हमहू तो बहुत याद आवत है, लेकिन आज बहुत मोह लागे, खाली देख ली, एक्के झलक देख ली, बस चेहरा मार मार। अरे तो आई थे ना सजवा, तोहरे घर ही डायरेक्ट आई थे। हाँ, हाँ, ठीक। चलो ठीक है, रखो, अब हम जाई नहाए वाली तब आई थे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक। हे बड़की। का? अरे कुछ रुपया धरे हो तो दे दे तनी, हर जाइते रहन बजारी। रुपया तो हम दे दिए भाई, लेकिन एक ठो बात है तुसे। किस बात रे? अरे भैया गए हैं जब से, हाँ। तब से छोटकी दिन भर मोबाइल लगाए बतवात ही, जब पूछो तो कहत ही कि वो तो मामी के लड़का हुए, वो तो बुआ के लड़का हुए, सब भयवे लागत है तो इतना देर देर का बतवात ही? फोन में बतवात ही? फोन में बतवात ही। एका पता करो तू ही। हम कौन में भैया के लगा फोन करो पहले, तब पता लागी। अच्छा, एक चीज बताओ, जैसे जब से गवा है तब से बतवाते ही? तब का? और जब हम पूछी थे तो कहती कि का बोले, मामी के लड़का किहा रहे, बुआ के लड़का किहा रहे। अच्छा सुनो, देखो हम तो आगे पीछे लाग ना पाई, ठीक है? तू ही तनी भर अचानक के बताओ, एका पूरा सिजरा निकाल के बताओ कि कौन मेर के का है, तब हम फोन करी खदेरुआ के लगे। अच्छा, ठीक है। ठीक, ऐसे ना हो मठुरा के पूछ लियो कि बताओ छोटका कहाँ बतवा हाँ, हाँ, कहाँ बतवा बताओ कि ऐसे अपने जमनो हमहू करत अरे वो वही दिना जल्दी मा रहन तो हम कहेन ठीक, अच्छा बतवाई लियो तब आयो। पलझुआई लियो, ऐसे पलझुआई तो बतायो हम, हैं? हाँ, ठीक। ठीक, लो रुपया दे दो, हम जाई। तुहे तो और रुपया और रुपया जौन अच्छा, लेके आओ। जरूरी है, वहका पहले कइ लियो। लेके आओ, लेके आओ बहरे। ठीक है, चलो हम लाई थे पैसा। आई मैं डायरेक्ट हम खाली। हाँ, हाँ। चलो। रेडी। माज वाज। मेरे सपने, अरे वाह। हाँ, कहाँ रहे हो? अरे बढ़िया, अपन बताओ ऐसी यार। आई थे, आई थे। हाँ। पहले जिया भर के देख ली, तुम्हें बहुत दिन है गनाए देखे। देखो। और कहा? अच्छा, ये बताओ तो यार, इतना मोटाए कैसे गई? मोटाए कहाँ गए ना, वैसे तो हाँ, सड़िया में लागी था। नहीं, पहले बहुत दूबर पातर रही, तब और नीक लागत रही, मोटाई गयो, नहीं ठीक लागत रही इतना। अरे, तब घर में रही था, जाना था, कहूँ आई जाई तो अच्छा लागे। अच्छा, ये बताओ, तोरे एक गए? हाँ, वही गए, रास्ता काटा खा हटा दिया। अब तो हम नया सुनो ही, उन्हें भेज दिया ने। अब हमें चानस मिली, मिले का यहाँ। हाँ, हाँ। और फिर ओकरे बाद में देखो, अब तो हमसे कभी बहाना मिल सकत है। जैसे कहूँ कह दो, हमार पेट पिरात, हम जाइए दवाई लावे, फिर रास्ता मिल लीन कर पाए, फिर कहूँ कपड़ा खरीदे, कहूँ घरे दुआरे, ऐसे ऐसे मतलब मिला करा गया। हाँ, ना ही। और क्यों सक्को ना हुई। हाँ, क्यों सक्को ना हुई। और हमसे मिल लिया कि हो, हाँ, का करे के है? तो मने खाना वाना नहीं खाब? खाना का? क्या हो भैया? भैया, हम रिश्तेदार हुए आपके। कहाँ के रिश्तेदार हो बाबू? हमारा चिन्हा था। अरे, वो हमारे मामा का लड़का, हमारा भैया हुआ। तो एक बात बताओ छोटका, तुम्हें पता है कि कौनो मेहमान आवे तो ओसारा में बैठावा जात है, तू बताओ यहाँ घर में बैठाए? अरे तो भाई भैया ना आए जाना रे, पहली बार आए हैं तो पीछे से चला आए। उठो बाबू, चलो वहाँ। चला हे भैया, चलो, चलो, ये दूसर समझे लागी है। चलो, हमरे घर के मनई। हाँ यार, शक करत हो हमरे ऊपर, झूठ है यार। शक के बात नाई बाबू, हमरे घर के रीत रिवाज हुआ, कोई मेहमान आवत है तो ओसारा में बैठत है। अरे तो भैया, रिश्ता में हमार बहिन लागत ही। भैया, हमरे घर के पतुआ लागत ही, ठीक है? हाँ। हाँ, चलो ओसारा में बैठो। ठीक है भैया, आओ, ओसारा में बैठी थे, आओ। तो भैया। हाँ भैया। कहाँ के रिश्तेदार हो? कहाँ के बताई? अरे मतलब इनका खासे रिश्तेदारी, मामा का लड़का हो। नहीं, मामा के लड़का हो, जानित है, हमहू उनके मामा का जानित है बाबू। हम तो नाई देखेन कब्बो, ना बिहावन में देखेन तुहका हम। तब ए बाबू, सुनो ही, हमरे मामा के रे चाचा का ये लड़का हुआ है, उन्हों मामा लागा। हाँ। सुने? मतलब पटीदारी का हुआ है, हाँ। सगे मामा का ना है, उन्हों मामा लागा। बिहाव में हम ना आए रहे ना, दुबई रहे ना भाई, जल्दी आन बाटे। अच्छा, अच्छा, तो कम से कम हमरे सबसे फोन उन कइके बतौते हो कि आई थे घूमे टहरे। तो भैया, आप लोग का नंबर ना रहा, अब इनके रहा था, घर के हुई, तो इनके लेके फोन मिलाई दिया तो ना। कहो छोटका, तुम्हें बतावे ना चाही कि हम रिश्तेदार आवत है हमरे? ए, तब बताई थे, तब तोहरे सब दूसरे सोचे लागत है बाबू। नमस्ते। नमस्ते भैया, क्या हम पहचानित ना है, कहाँ रहत हो? अरे जे होते जब पूछते ही नहीं कि अरे रिश्तेदार हो। दीदी, ये हमरे मामा के चाचा के लड़का हो, पटीदारी का। जब फोन में बतवा रहे थे। हाँ, ये नहीं भैया रहे। हम ही रहे। अच्छा सुनो ही, कौन गाँव परत है? गाँव बस इन्हीं गाँव में तो अब हम रोडवा बनाए लिया ना। गौवा में नौवा पूछी थे, गौवा, ये नहीं गौवा नहीं। मतलब रोडवा पर कौन गाँव रहत है यार, गाँव तो बना रहत है ना। तो कौनो नाव तो होबे करी रोडवा के। चौराहवा पर है हमार गाँव। अरे यार, चौराहवा तो हर गाँव चौराहा होत है। हाँ, तो जो हमरे गाँव का मेन चौराहा, वहीं पर हमार घर है। जब कब्बो अइबो तो देखाई। एक बात बताई, पगलवाओ ना झूठे हम। हर गाँव में चौराहा होत है, हर गाँव में रोड होत है, वह रोड के कौनो नाव होत है। जैसे चौराहवा के ऐसा थोड़े और अगवा जाबो, तो एक ठो अंतरवा के रास्ता गए, फिर घूम के यहरियन का जाए के, फिर दक्षिण टोलवा जाए के, फिर अरे सुनो बाबू, गौवा का नाम हरदीवा है। हाँ, तुहैं पता है, इन्हें नहीं पता है कि कौने गाँव में रहत है। अरे तो बाबू, हम ज्यादा दिन दुबई में रही थे, तो गौवा का नाम तो दुबई रहत हैं भैया। ससुर, एक बात बताओ, पैदा भयो वही गाँव में, खेलो जवान भयो, तब तो दुबई गयो कि हुएँ पैदा भयो रहा दुबई में ही है? अरे यार, चला जाए तो भाई, बेइज्जत ना करो यार। चला नाहीं जाइत है, ये जवन तू हे बाबू, हे, ई घुमाए फिराए का बात ना करो हमरे भाई से फिर। हाँ। जैसे मने हमरे इज्जतिये ना है ना, बगैर इज्जत का घूमी से ना। सुनो छोटका, हम तुहैं कुछो नाहीं कहिता, हम इनका मने हमार भाई सऊदी दुबई रहत है और हरदिहवा का गौवा नाहीं बका पता है, 3 साल पर तो आवत है और तोहरे सबे बकचोदी चोदे हो बैठ के। हैं? कहीं तो ना बोला फालतू का। अच्छा, जाओ चाय पानी बनाए डारो इन्हें खातिर, हम जब तक कुछ बातचीत कर ली। हाँ, हम जाए तो चाय बना के लेके आए। जा बना लो। ना हो, हे। भैया, चाहे जौने गाँव रहत हो, ठीक है, चेहरा से तो हमें बहुत बड़ा नालायक देखात हो। का बात करत हो यार? बात नाहीं करी था, यह बात शीशा उठा के तनी मुँह देख लियो। अरे यार, फालतू में ना बोला करो ना, तोहरे ऐसा ऐरा गैरा बहुत देखे हैं ना। एक बात बताई दी। हाँ। सऊदी दुबई रहे वालन का चेहरा अलान होत है, ठीक है, और तू खाली छिछरपन करत हो, हमें पूरा तोहरे देखो चेहरे झलकत है। और सही सही बताई दी, नहीं घर में बंद करके इतना काढ़ब ना कि मनई बन जाबो, का बताए दीत है। हे बाबू, ई कुल का बोलत हौ? कहत रहन चाय बनावे गई। हाँ, चाय वाय बना के लेके आयन। और ई का कहत हमरे भैया के यहाँ? कहत रहन भैया सऊदी दुबई रहत रहन तो नहीं, नहीं, ये हमें गरियावत कहत तू छिना। काहे गरियावत हो? हमरे के इज्जत ना है? फिर वह एक बात तू रटे ही। कैसे ना रटे रही? मने गारी दियो तो सरासर। ई तो कोनो बात नाहीं बना। लो, बतवाए लो, तोहरन समय बतवाए लो, हम तो खबर हाँ, बतवाए तो लेबे करबे, जाओ, कोनो काम नाहीं। नीक करी, वैसे बोलो, और ज्यादा कुछ कहे ना तो कह दो पुलिस वाला कड़वाई दे तू। कड़वाई दे। आओ चलिए हमरे वैसे। चला, चला हमरे मजा लूटा जाई। हाँ। अरे यार, तो तोहरे के हुए जे इतना चिल्लात रही? ये बड़के बाबू हुए दादा। तो सार बड़ा हरामी दिखात है हमें। बहुत कमीना एक नंबर का है, लेकिन अब का करी? अच्छा चलो, कोनो बात ना है, मिलके बहुत अच्छा लाग। अब जब तोका फिर टाइम मिली ना, तो फिर बताए, फिर हम आ जाब। हाँ, लेकिन हे फोनवा करबे ना कोनो बहाने से तो उठाए लिया के तनी समझा। उठाए लेते, जब को रतिया में करत हो यार, तब हम सोए जाइत है, तो ना जान पाते कि तो थोड़ा जल्दी करा करो। हाँ, ठीक है। लेकिन तोहरे उन्हों ही टाइम में मिलावत हैं बतवाए करती। तब वह तो गड़बड़ हो जाते, लेकिन हम टाइमिया निकारी थे, लेकिन तू फोनो ही नहीं उठाता, सोए जाता गाँड़ बाई का। अरे यार, का करी भैया, चर्चा चली बाटे, हैं? हाँ, ठीक। चलिए तो फिर मिलब, हाँ? ठीक है, हाँ, ठीक। हेलो। हाँ, नमस्ते भैया। खुश रहो भैया। खदेरू? हाँ। देखो भैया, तोहरे मेहरारू के चाल चलन हमें ठीक नाहीं लागत। मने ई का कहा तू? का नाहीं कही थे, जब से गयो है ना, तब से पता नहीं कहाँ कहाँ के लड़के घर में आके बैठत हैं। और ये चीज हमें पसंद ना है, का जानत हो हमरे घर के रीत रिवाज। देखो भैया, बड़ा भाई हो तो इल्जाम लगेबो हमरे मेहरारू पर। खदेरू, हम जानत रहन तू यही कहबो। और सुनो, तू काल के काल टिकट कटाओ और काल घरे पहुँचो, अपने आँखी देखो दूध पानी। अब हम तोहरे मेहरारू देख ना पाइब भैया। चलो ठीक है, हम फ्लाइट से आए। हाँ, अब देखो भुलाए ना जाओ, हल्का में ना लिहो। अब जान जाओ पानी सर से ऊपर बहे लाग। देखो भैया, मेहरारू लड़कन के बात है। हाँ, फ्लाइट से आओ, काल के काल पहुँचो। ए ललिया, ललिया। ए छोटका। हाँ दीदी। जाइथे दवाई लावे, और अपन काम धंधा टाइम से कर लिहो। और घर देखियो, तोरे जिम्मेदारी छोड़े जाए। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। लाओ लगाई फोनवा दादा। हैं, अब घरा तनी खाली पायन है, अब जियरा हथिर भए, ला अपने लभरवा लगा लगाई फोनवा, बहुत मना कहत बतुआए के हैं, नीक है घरा खाली हो गए। हेलो। हाँ। हाँ, का कहत जानू? कुछो ना जानू। का कहत जाने मन, चला आओ, बहुत याद आवत है, घरा खाली होई गवा है, और तू आओ। कोई नहीं है? केहू नहीं यार। अरे मेरी जान, I am coming too soon। आ रहा हूँ अभी। आओ। चली थे, लेकिन हमें विश्वास नाहीं होत है ओकरे ऊपर। अब्बे चलो भैया, कहित है अब दूध पानी अलान होइ जी तोरे आँखी के सामने। तो फोन करके भैया बुलाया है। तब और का? बड़ा तना अर्जेंट है। फ्लाइट से आए ने भाभी। सुनो, तू पिछुआरे के पल्ला घेरे हो और हमरे सब अगवारे से जाबे। ठीक। ठीक है, ध्यान रखियो, भुलायो ना। वो हम जानी थे भुलाए हुई घर ही हुई। जाओ, अपने अपने देखा भैया सब कुछ। करना? हाँ। कोई देखात तो ना है बे। कोई तो ना देखा। हाँ, वो कहत रहे हमरे आइटम ना, हाँ, कि मतलब उनके घर वाले गए हैं कहूँ दवाई लावे। हाँ, हाँ। तो डायरेक्ट सीधे ही दरवाजा चली थे, का करे थे? हाँ, चलो दरवाजे से। और सार तुहीं देखा करे, अगर कोई आई तो तुरंत ऐसे बोले पी, समझ गयो ना? हाँ, ठीक है, जान। अरे, कहाँ गए हो? आओ यार, बलाए के गायब रहत हो, आओ, आओ। हाँ? ठीक है, बैठो। आज तो तोहरे घर कोई ना है। हाँ, आज हमरे घर कोई ना है। अरे वाह, तब तो मजा आई जाए। मजा आ जाए। हाँ। हाँ। ठीक है। चाय वाय पी ले। बा, यहाँ चाय पिए आए हैं? तोका का लागत है कि हम यहाँ चाय पिए आए थे इतना दूर? हमें जब चाय पिए कोई तो हमारे अरे घर तब आया तब नहीं पूछबे। अरे तो पूछो, हम कही तो पूछो। सुनसान है, ला देखी भंगरिया करत का है। ऐसी तैसी मैया। भौजी, पल्लवा बंद करा, पकड़े हम। हाँ, हाँ भैया, बस बंद कर दिया ना, आई था हम हरियस। अरे, ऐसे, रुक साले। अरे, का भैया? का भैया, बंद करो, पल्ला बंद करो। धरिया आओ, धरिया खड़ी हो। का हुआ हो? क्या हुआ भैया ये? अरे, हम इनके मामा का लड़का ना हुआ यार। मामा का लड़का हो? हाँ। अरे, हम ना जानी। अरे, रुको यार। जितना इनके कहाँ रहते, कहाँ ना रहते, हम ना चीन्ही था। अरे, हम बहुत पहले इनके पहन शक कर रहन, हम जानत रहन ई कौन कहाँ, कहाँ थी कि हमारे मामा का लड़का? अरे, तो हमें चिंता नहीं पर मामा का लड़का हुआ। ना, हम ना जानी था भैया, तू कहाँ रहा, तू कहाँ ना है, हम ना चीन्ही था। खदेरू, देखो, जब ये चिन्हत ना है तो घर में कैसे बुलाए बैठाए रही हो? अरे, तो अरे भैया, ये जानत थी, ये हम ना जानी था हो। हमार गलती ना तो है। सारे घर में कैसे आई? अरे देखो भैया, साफ अरे, कहाँ ना जाता, दहिजरा पोता कहीं, हरामी कहीं, हाँ? साफ, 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 हाँ, साफ करो, हाँ, साफ। ये कैसा? अरे, पका ना मारो यार। ये कहाँ रहा था? ये कहाँ रहा था? पकड़, मार, मार, मार। ताकत है तू, ताकत है, ताकत है। सुनो, हम बताई, ताकत है। सुनो, हम बताई, सुनो, हम बताई। का सुनी? देखो, अब जब ये सीधा सीधा इनकार कर दे तो हम बताई। हाँ, बताओ। ये हमारा गर्लफ्रेंड हो। और ये बलारिन मिले के पकड़ के कहा रहन भैया कि कुछ करत ही घरा में। और हमार कोनो गलती नहीं है, ये बलावत रहे तब आवत रहे, अपने मन से ना आओ। पूछी कहाँ बतला थी, तो काहे हमरे मामा का हो चाही? का हुआ? ई झूठ बोला था सरासर, हाँ? काहे हमरे बोला का? हम ना इनके नात बात होई ना कुछ, हम इनके गाँव के एक लड़का होई, ठीक है? तो तुहरे आँखी में डर नहीं रहा कि जाओ कहूँ मारा जा? अरे ये सार तब कहूँ गन्ना उखड़ी में बलाए लेते हो। कैसे पता कि ये मतलब तुम्हारे घर कोई नहीं दवाई लाओगे, नहीं तो बताई ना। यह बात है, आज हमरे देखो जैसे छोटकी से हम कह गए ना कि हम दवाई जाई थे घर देखियो तो अपन बलाए ली। कितना बड़ी हरामी, कितना बड़ी हरामी। ए, जब हम मार मार रहे, जब आप कुल पर्दाफाश होएगा, तो चलो हम निकल, जा, भाग, भाग, निकल। चलो, चलो, निकल, निकल। बगैर मेहरारू के हम रहब, ठीक है। दूसर बियाह जुरते करब हो जाए, दियस मने काम हम नहीं है। अरे इनसे कहा रहन पहले कि भैया बताई दियो, जाने रहा कौन करतूत तब्बे तो हम कही झगड़वा हमसे काहे करत ही पैसा कौड़ी खरती। यही बात रहा, यही बात रहा। देखत रहो, अब तू कहत रहो भैया, हमरे मेहरारू के बारे में तू झूठ फूर ना कहो। जान पायन भैया।